ललकी, अरे या ललकी! कैसा हो बड़की जिज्जी? ई बड़का भदेलवा लइके तू कहाँ बहिरियानी है? अरे ललकी ए, भुलाई गए। अरे आज माता जी के पंडलवा में खीर के भंडारा बा, खीर के। अरे हाँ बड़की जिज्जी, कल यहाँ पूरे मैकवा में गोहराए रहे हैं कि बिहान खीर के भंडारा रहे, हम तो भुलाइन गए रहे हो। भुलाइन गए रही ही। अच्छा चला हम याद देवा दिहन। अब जा हाली से लइ लिया भदेली वदेली, या तो भगोना लइ लिया, नहीं बड़की टंकिया लइ लिया। और चला हाली से पहुँचा जाए, नहीं तब पीछे जाबू ना, तो पउबो न करबू खिरियो। हाँ बड़की जिज्जी, हाँ रुका चलती हमहू। आ चलती ना हो निरुहाइन, खड़ी यहाँ, का जब खिरिया खतम होइ जाए तो चलबू? अरे चलती बड़की जिज्जी, नहकई बलावत यहाँ सबका। चला अपने सब हाली हाली, हाँ, सबका बलाई लेबू, तब भीड़ लगाई लेंगे, तब मिलबो ना करे, थोड़ थोड़ मिले। हाँ रे ललकी, ते सही कहती है। हाँ बहिनी, तोहरे सबसे तो हमें बताहिन का भुलाई गए हूँ। आज हमरे गाँव में दुर्गा माता के पंडाल में ना बहिनी, खीर के भंडारा बा, खीर के। हाँ बहिनी, यही के ताई सौकियरे जाती है, बढ़िया भदेला वदेला लइके, ताकि मिली जाए बहिनी खिरिया ढेर के। अच्छा चला बड़की जिज्जी हाली हाली, अबही दखिनाही को बलावे के बाय। बहिनी आज हमरे गाँव में खीर के भंडारा बाय माता रानी के पंडाल में, वहीं जात ही बहिनी भदेली वदेली लेके। हाँ अब बहिनी हम बलायो नहीं मोटकी वटकी का, नहीं तो मोटकी वैसे बहिनी 10 मनई बराबर खात है। एक ताई बहिनी अब्बे मोटकी हमरे साथ रहे तो हम थोड़े पाउब, यही के ताई हम मोटकी वटकी बलायन नहीं, अब अकेले जात है चुप्पे में। हाँ बहिनी जाई हाली उतैली पहुँची ताकि ढेर के मिली जाए। अरे शेरवा पे कई के सवरिया, शेरवा पे कई के सवरिया, ओढ़ी के मैया लाल चुनरी। आवा माई हमारी नगरिया, ओढ़ी के मैया लाल चुनरी। अरे मोरी मैया, का रे ललकी, ई कवन मेहरारू आई जाती बा अपने सबसे पहिले बड़का भदेला लइके? अरे बड़की जिज्जी थोड़ी का अगवा चला अगवा, त वही लागी चीन्ही, हमहू नाई चीन्हती है। आ ललकी आव चीन्ह तो, कौन मेहरारू आए अपने सबसे पहिले निकल गई बाय? अरे बड़की जिज्जी, ये तो बूढ़ा हुए बूढ़ा। हाँ रे ललकी, हमहू को वैसे लागत बाई थुअर थुअर। अरे बड़की जिज्जी लागत नाई ना, बूढ़े हुए वही। वे बड़का भदेलवा लइके जाती हैं, जौन टड़वा पे धरा रहा। है देखत यहाँ बहिनी बुढ़ंची के, हमरे सबका अक्का आखर नाई बताई कि हमरे सब जाती है दुर्गा माई के पंडाल में खीर लिए। चला तोहरे सब जनी चला। हाँ बहिनी, अब टहल करे के हुए त सब जनी के बलाई लेती। चला एका टहल करे के बाय। अब देखा खीर हुआ खाए के बाटे पंडाल में दुर्गा माई के, तब अकेले जाती है बूढ़ा बड़का भदेला लइके। तब नाई कहीं चली मटकी चलता हूँ चलू। रुका बूढ़ा नहीं के तू डार डार त हम पात पात। अबे मेरे वो ललकी दौड़ के आवती है, हाँ, तोहका पछाड़ के रहबै। अच्छा चला जिज्जी हाली हाली, अबही दखिनाही को बलावे के बाटे। चला चला हाली हाली चला जिज्जी, गुस्सा ना, चला दौड़ लिया दौड़ लिया, बूढ़ा पिछाड़ दिया, चला। दखिनाही, ए दखिनाही, अरे आवा बड़की जिज्जी आवा, या खड़ी है हम। जा दखिनहा बहिनी, हम तुहका हुआ तोरे घरम गोहरावत है, आ तू हियाँ खड़ी है भदेला लइके। अरे बड़की जिज्जी, हम कभे से तैयारी है, कभे से तोरे सबका लखती है कि हाली आवा। आ नाई तब तक हम चली गए होई, लेकिन तोरे सबका गोरती नहीं है, आवती नहीं रही। चला जिज्जी चला हाली, नहीं तब खिरिया उरिया मिले ना, देर कइ दिया जाए तो। हाँ, अब भीड़ लागी जाए। आ चल दखिनहा चल, चल हाली हाली चल। अरे बहिनी तोहरे सब टुकुर टुकुर लखा ना, हाँ, सब जनी के माता जी के पंडाल में बाटे नेवता, हाँ, सब जनी आयु, खीर बढ़िया मस्त स्पेशल खीर बनी बाटे माता जी के पंडाल में। आज खीर के लंगर बाय, सब जनी आवत जाए, हाँ, अब वही मुलाकात हुए, हमरे सब वहीं चलत हई। हाँ बहिनी, टंकी वंकी लइ लिहू बढ़िया बड़ा बड़ा। हाँ बहिनी, अब गिलास में दइहे थोड़े थोड़े ही, ता हमरे सब भदियाला वदियाला लइ लेई। हाँ बहिनी, वही खावा जाए बढ़िया हजक के, और घरहू लइके आवा जाए सुबियरे, खावा जाए सुबियरे। अरे चला बड़की जीजी, चला हाली हाली चले रहा। चटकिलिया, ए चटकिलिया, अरे चल दुर्गा माई के मंदिरवा में चल, खिरिया बटती बाय। अरे चुपाई मारे रह तू बड़की जीजी, हाँ नहीं के। काने का करत चटकिलिया फटकिलिया के बलावती है, जाना थी न, बहुत बढ़िया ही नी बाटे। अबे लबर लबर कुल अपने लइ ले अकेले, अबे पौबो न करबू, लखत रहि जाबू, हाँ, ओका जन बलावती है। हाँ बड़की जीजी, चटकिलिया फटकिलिया के ना बलावा, चला हाली हाली। अरे हे देख रे ललकी, बूढ़ा तो पहिले आए के पहुँची यहाँ, नंबर लगाए यहाँ। अरे बड़की जीजी, बूढ़ा तो वैसे जाने यहाँ, बुढ़ंचा नहीं के, हमरे सबका नाई बलाई। आए हैं भगोना लइके पहुँची हैं। अरे हे भैया, ये देते नाहीं हाली, अरे दिया हाली भैया, कब से लाइन लगाए खड़ी है, आ तोहरे सब वही वरिया दिया जात है, हमका देते ना आया है। अरे ए दखिनाही, अरे अउते ना है यही लाइनिया में, कहाँ हुआ खड़ी है? अरे बूढ़ा चला और अगवा चला, कुल अकेले ले लेवैया है का? और मनई ना आया है? चला हटा अब अगवा से, हमरे सबका लियाई दिया। आई गई मटकाऊ, आई गई हो? हाँ बूढ़ा, आई तो गयो। का तू जाने कि तू ना बलाउबू, तो हमरे सब आई ना पाउब। मोटकी, हमसे झगड़ा ना करते, हाँ। यहाँ माता जी के पंडाल में आई है, हमसे ये झगड़ा ना करा, मोटकाऊ। अच्छा चला हटा अगवा से, अब हमरे सबका लियाई दे खीरिया। आ ललकिया, आ गा भैया। बहिनी, एक दाईं लइके गयो, एक भदेली पसुवाई के धइ आयो फ्रिजिया में। हाँ बहिनी, ओका बिहान खावा जाए। और एक भदेला लइके आए है। चलते अब पसुवाई लेबे, अब खाबे। हाँ बहिनी, माता रानी के पंडाल में जब लंगर लागत है बहिनी, मजा आवत है खाई में। चाहे जतना खा। हाँ बहिनी। हे देखा बहिनी, ई तो चटकिलिया भतार काटी अबहीं लइके गे परसाई के एक भदियाला, तो के फिर आई गे एक भदियाला लइके। अरे हे पद्दनवा हे, लाव दे, लाव, लाव दे हमका खिरिया, अबहीं हम पाए नाहीं है, कब से खड़ी है यहीं, अबहीं हमका मिलबे नाहीं करा, लाव दे हाली। ए लखा चटकीला, हमरे सब पहिले लाइन लगाए है, नंबरवा हमरे सब पहिले है, तो हमरे सबका पहिले मिले हैं। अबहीं जवन आवती है दाँत काढ़े। ए चटकिलिया हे, बगल हो हमरे आगे से, बगल हो। अबहीं लइके गयू परसाई के धइके आवती है एक भदियाला, आ तोके फिर चली आयु। तोहरे लाजू नाहीं लागत है, शर्मियो नाहीं लागत है। हाँ, हाँ, फैलावत हो। अरे बूढ़ा, माता जी के प्रसाद खाए में कवन शरम है? तू जा धयावा पसुवाई के एक भगोना, तू चली आवा, का हम तोहका टोकती है? अच्छा हम तोहका ना टोकी, तो तू हमका काहे टोकती है? ये नहीं के। अरे मोरी मैया हो, कवन है ये काटा धक्का मारत बाटे? अरे जीजी संभारी के। अरे लावा भैया देते खिरिया हाली, लगाए यहाँ यहीं। अरे बड़की जिज्जी, देखत यहाँ इतनी बम्पर भीड़ लागी बा, तनी आराम से खड़ी रहा, अबे मिले। हाँ बड़की जिज्जी, तनी का काठी गीतिया गाई दिया देवी माई के। हाँ ललकी दखिनाही, तुमने सही कहा था, पहले के धर्म कर लिया दिया, तो वही लागे अब अपने सब लिया जाए। तनी चला काठी देवी गीत होई जाए। प्यारा सजा है तेरा द्वार भवानी, प्यारा सजा है तेरा द्वार भवानी, प्यारा सजा है तेरा द्वार भवानी, प्यारा सजा है तेरा द्वार भवानी। तेरे भक्तों की, तेरे भक्तों की, हो तेरे भक्तों की लगी है कतार भवानी, प्यारा सजा है तेरा द्वार भवानी।